बहिनी, यह कटिया पिटिया के चक्कर मा पता ही नाहीं चलत कि कब भगवान निकरे, कब डुबाई गए। 4 बजे क उठी होई बहिनी, मांजन धोयन, चौका बर्तन किहन, गोरू बछरुन का खवायन पियायन, फिर चली गयन सरसों काटे। लौट के आयन, अबहीं खाना बनावे के बा। चली हाली हाली चौरा ओरा बीनी ली और जल्दी से बनाई ली खाना। नाहीं एक ठो लड़िका हमार आवत होए भूखान। का हो टेढ़ई के माई, काव करती है? कैसे हो जीजी, आज कैसे तू हमरे घर ऊपर आए परी? ए बहिनी, वनही तोहर बड़काऊ जवन है, आज बड़ा खवास आया है। त हम कहन जाई मिक्सचर मशीनिया लेहे आई तोहरे खिया से, आ पीस के बनाई दी बढ़िया, तिनची चटकारे खाई लीने। वो मिक्सचरवा मशीनिया अपन दे दिया तू बहिनी, अब पीस के लाई के दे दिया बाय। दे तो दिया बाय करी थो बड़की जीजी, लेकिन हमार मिक्सचर मशीनिया बिगड़ी बाय, का तुहे दी? अरे बहिनी, जब तोहरे खिया कुछ मांगे आई थी, त ऐसन बोली बोल दिया थू कि करिया ज्यादा हकई लागत है। क्या सामान आई तू हायो बहिनी? हमरे खेते मा का धनिया नोचत नोचत मारी पूरा खेत वरुआई दिहु। लहसुन के पाती एतना नोचियो कि लहसुन नाई पराई पावा। आवाज मारे नोखे मायन हम तुसे मिक्सचर मशीन का मांगा, त तोहर मशीन ये बारी गए। अरे मिक्सचर मशीन में आग लाग गई बे। हे जीजी, चलिन जाए, ज्यादा बोली ना, एका बताई दिया थई, हाँ। हमरे घर घंटिया में आग लगावत, यहाँ तोहरे मुँह में ना आग लागी जाए। अरे बहिनी, पड़ोसी है, हमार सग सोदर है, तब चली आयन, ना और केहू खिया ना चली जाई। बतावा, सग देवरानी होई के तोहरे हमारी ताई कुछ ना आई जुरत। अबहीं सबेरवा सुनेन है, घर घर पीसती रही हूँ, अब हम आयन मांगत कहतिया हमार बिगड़ी बे। बिगड़ी त हइये बा जीजी, का हम तुसे झूठ बोलत हई? हाँ, तोहर बिगड़िन जाए, तोहरे वैसे आगी लागी रहे। का हमार लहसुनवा, हमार धनिया पतिया, कुल हमार जबरान रही ना, जवन नोची नोची लइके आवती रही पूरी ठंडिया। दूध माठा मांगे रोज पहुँची रहत हूँ कटोरा लइ लइ। जब कहियो नात बात आई जइहे, त इनके चीनी चाहपत्ती जरी जात है, चली आई है मांगे हमरे खिया। अरे जीजी, एक पसा चीनी धरे हो तू दे दिया तू, चाहपत्ती धरे हो तू दे दिया तू। हरदम तो पहुँची रहत ही। अब अपन बारी आई त कहतिया हमार बिगड़ी बाय। देखा जीजी, तोहार झगड़ा करे मन कहत हुआ, झगड़ा कर लिया, लेकिन ई गाड़ा मुर्दा ना उखाड़ा करा, बताई दिया थई। ताना ना मारा करा कौनो चीजी के। ई बतावा, कहिया हम तोहरे खिया धनिया लावे गए रहन, कहिया गए रहन लहसुन तोहरे में खोटे? अब पूरी ठंडिया तो नोचती रही हूँ, हम भीतरे रहती रहन, वहरी नोच नाच के लाई के पीस पास के बनाई लियती रही हूँ। चुप्पे रहो जीजी, बताई दिया थई, हाँ। नोच नोच अपना बना बना खाती है, तुहे खुदे ना आदत बा, का हमें नोचे देबू? नाही, नोच के लावत ही काव रही हो? दुई मुलही हमरे यहाँ के तनी हमरे धनिया लहसुन पाती लागत है, कुल त तुही नोच नोच खायू। बतावा, बड़ा है पुरुष हमार मनसेधू आज कुछ खायू का मनसान, त इनके बारी गई बा, मिक्सर मशीनिये ना आई देती है। इनके मिक्सर में धुआं फूट गवा, जब कुछ मांगा आवत इनके आगिन लागी जात है। कहा थई जीजी, बस एतना भलाई बा कि चलिन जाए हमरे दुआरे पर से, बताई दिया थई। का चुप रही? हाँ, का चुप रही? बड़ी चुप करावे वाली बनी है। अबे हमरे घरे कौनो नाता रिश्तेदार आ जाए, नंदी आ जाए, फूफू आ जाए, मिठाई डिब्बा ना खुला रहे, तौने तोहार गेदहरे पहिले पहुँच जाई है हाथ फैलाए। अरे बस कर तू जीजी, तोहार गेदहरे खुदे दलिद्दर है, उन्हन तो खुदे ना आटे, का हमरे लड़कन का दियबू? बजारी से अब्बा कुछ लइके आ जइहें हमरे झिनकुआ के बापा, त इनका गेदहरा पहुँच जइहें, मुँह तकते रहिहें, तकते रहिहें, मुँहे तरे नाई जाते इनके गेदहरन के मारा कि कौनो चीज मुँहे तरे डाल लिया। बस जीजी कहा था, अब कुछ बोली ना, एको शब्द बताई दिया था, अब चलिन जायु, हमार तोहार यही तने भलाई बाय। का चली जाई? आखिरी दाई और कहा था, दियाबू कि ना दियाबू मिक्सचर मशीनिया? नाही ना दियाबे, हमार बिगड़ी बा, हम दियाबे ना, जा। अरे आगी लागे तोहार कुल बरी जाए, कुल सुलुगी जाए। ना दिया के बाद ना दिया, का बहाना मारती है? गोरुन का खवावे पैदा नाई रहा तोहरे। हाँ, सरसई भूसा खवावती रही। गांज गांज धरे रहन है, दे दिहन 10-20 आटा लाई के काटी खवायो अपने गोरुन का। आवाज चली है बड़की प्रधानिन बने। ए जीजी, फालतू ना बोले, बता दिया थई। चाहे हम सरसई को भूसा खवाई, चाहे गोहूं को भूसा खवाई, तू से कवन मतलब? हम कहा थई, जा जीजी जा, हमार मूड ना खराब करा। अरे हम जा थई रे, का तोरे घरे नेवासा लिए ना आए है, लेकिन जैसे तू हमका मिक्सचर मशीन ना देती है ना, वैसे तुमका दिखाई देबे। हाँ, तुहू का जानबू कि कौने जेठानी के पाला परी रहे। हाँ, जा, जा, दिखाई दिहु, जा। ये सब जेठान अपने ऐसी की तैसी में जाए, भाड़ में जाए। ताई भाड़ में चली जा, ताई उखाड़ पर, ताई मारी जा। ते दिया खिले है, तै का हम दिखाई दिया, तहू का जानबी कि कौने जेठानी के पाला परी रहन है। हाँ, जा दिखाई दिहु, अपने ऐसी तैसी में जा। कहा थई बस जीजी चलिन जाए, बस बता दिया थई। हाँ, जा थई रे, जा थई। ते अपे उखर पर ते अपे चली जा, अपे खटिया तोर निखर जाए। हतार काटा, मिक्सचर मशीन नाई दी। मारे नोखन जैसे अनेक मिक्सचर मशीन बिया। हमहू खरीद लिया रे मिक्सचर मशीन। का ते जाना थी? हाँ, जा, जा, खरीद लियो। तो का करे आई हमरे खिया मांगे? खरीद लिहे होती। अरे आग लाग जाए तोर कुल बारी जाए, उखाड़ पारी। दलिदिरिनिया, ये जेठानी हुई, इनके खुदे ना जात है। बतावा बहिनी, हमार भैंस वैसे 10 लीटर दूध दियती बाटे संझा सबेरे। दूध माटा हमार गदहरे पीबे खाबे नाई करते, वैसे यहर वहर परा रहत है। इनके घरे दूध दही मांगे जाई थी, मारिन एकदम मूड खराब कइ दिहिन। लिया, का जानी केका फोनो यही मा आइ गवा। देखी तो के हुए। हेलो, के बोलत है भैया? अरे माता जी, पहिचानिउ नाय का? नाही भैया, हम नाय पहिचानत है, के हुआ? अरे आपके लड़िकवा जौन हम अगुवैया कराए रहन, नहीं बोलत है। अच्छा अच्छा, हाँ भैया, चीन्हन चीन्हन। तब लड़किया देखे अउबू? नाही भैया, लड़किया तो हम देखे नहीं, लड़की हमें पसंद बा, हमरे कुल घरे देख लेहे हैं, सबका पसंद बा। फिर यहू आर वाले लड़का के देखे हैं, उन्हू सबका पसंद ही पसंद बा, अपन यह डेट बार रख दिया जाए। माता जी, अस बा ना कि लड़कन वाले जल्दी बियाह करइया हैं, काहे से वही सब दिल्ली रहत है ना, तो दिल्ली जवइया हैं। अच्छा अच्छा। तब अबकी सोमवार के दिन रखत हैं, सोमवार का बराती आवे के बा आप सबका। ठीक बा भैया, हमरे सब तैयारी होइ गए बा, खाली यह लखत रहन कि डेटिया फिक्स होइ जाए। चला फिर ठीक बा माता जी, रखत हई, और वहू वारी बताई थी, अपन तैयारी वैयारी करत जाए। ठीक बा भैया, रखा, हमहू अपन चली तैयारी करी। का करी बहिनी, अब घरहू बहरहू नाय कइ पाई थी, खेते चली जाई थी तो खाना नाय बनी पावत। अब बेटवा का बियाह कइ दी, अपन पतोहिया आए खाना वाना बनाए, हम अपन बहिरे बहिरे करब। चली हाली खाना वाना बनाई ली, अब देखी कहाँ है सब जने, सबका बताए बताए दी तैयारी कर। सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, हो सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। मोरी ननदिया कई बड़ा बड़ा दतवा, बड़ा बड़ा दतवा हो बड़ा बड़ा दतवा, हो दांत तोड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। हाँ? हो मैं तो तोड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। हमरे एक जने यहाँ छिन्नी गाड़ू रात भर पार्टी मनावत है, मुर्गा मछरी खाए खाए रात भर हमका जगावत है, रात भर इनके पेचिस परे, डिब्बा ले ले दौरी है और पानी भरवाई है हमसे। चला थई आज यह घास नोचि लिया भाई हरर की, और यही साग बनाऊ और यही साग बनाए खवाए देबू छिन्नी गाड़ू का, जेकरा पेट झरत बा कुली बंद हो जाए। हाँ? अब इनका उछिन्नी गाड़ू का हम मुर्गा मछरी खाइन न दियब। हाँ, कहूँ जाइन न दियब। बेटवा हमरे बियाह तय होइगा बहिनी, टोला भरे में सबके घरे मिठाई बाँट दिहन। अबहीं अपने छोटकी देवरनिया खिए दियबे नाहीं किहन। चली अपने दखिनाहू का दई दी। ए दखिनाहा बहिनी, का बा हो ललका जिज्जी? अरे बहिनी, हना लिया मिठाई खाई लिया। कलिया हमरे लड़िकवा के परीक्षा रहा। अच्छा, टेढ़ई भैया का? हाँ, हाँ बहिनी, उन्हीं के। बहुत नीक किहु हो ललका जिज्जी, मिठाई ले आयो, हमार मिठाई खाए के मनव कहत रहा। हाँ, तो लिया बहिनी खा, आ हम चली। अरे रहि जाहो ललका जिज्जी, अब जायु, ई बतावा, कुछ सर सामान देहे हैं कि नाहीं? अरे दखिनाहा बहिनी, का तुमसे बताई, एतना सामान, एतना सामान, एतना फल फ्रूट लइके आए रहे कि हमार घर भरि गवा बा। अच्छा, तब इहे तीन ठो रसगुल्ला लइके आई हो हमरी तो। लागत बा इहे बचा बचा रहा कहूँ, उहे हमें लाके दे दिहियो। अरे नहीं दखिनाहा बहिनी, ऐसा बात ही नाहीं ना, लेकिन जानत यह, हमरे घरे एतना मनई आए रहे, एतना मनई आए रहे, इहे कहत है गाँव भर के सारा मनई, पाही पुरवा, अड़ोस पड़ोस के सब एकदम आए के एकदम भरि गवा रहे मनई। इहे जाने जा बहिनी, मिठाई बाँटत बाँटत हमार हाथ पिराए लाग, गोड़ घहराए लाग। आ जानती है बहिनी, या सच्चू की का कुल मिठाइया के एक्को बचाबे नाहीं किहे से। उ तो कहा बदिया में हमरे ख्याल आएगा कि हो, दखिनाही तो देहे नाहीं है, तब यह तीन ठो तोहरी तय बचाए लिहन है। अरे तो रहइन देहे हो तू ललका जिज्जी, इकट्ठे बियाहवन दे तू दुई चार डिब्बा। हाँ? चला ठीक बा हो दखिनहा बहिनी, तुमका मिठाइये खाए के बा ना, तो चिंता ना करा, बियाहवा में हम तुमका पूरा टीनवे पकड़ाए दियब। अच्छा, हना लिया बहिनी, जवन लाए है ओका खाई लिया, फिर बाद वाला बाद में देखा जाए। ठीक है बा ललका जिज्जी, जौने मिले तौने सही। अच्छा दखिनहा बहिनी, अब हम चलत हई, काहे से हमरे जीव का बड़ी झाली बाटे, बहुत काम करे के बा। और जाने रहू, आज के पचे दिने बियाह बाय। हाँ, आई जाए तीन किस्म के रे। ठीक बा ललका जिज्जी, आओ काहे ना। चला बहिनी, जौने मिली जाए तौने सही बा। कम से कम तीन ठो रसगुल्ला ले आई, इहे बहुत बा। क्या सरे दखिनाही, रसगुल्ला खात है का? अरे हाँ जिज्जी, लिया तुहू खाई लिया एक ठो। लावा फिर बहिनी खाई, जब मिले तब काहे न खाबे। हे जिज्जी, इहे तीन ठो मिला बाटे, और एक ठो मा का तीन चिक नोच के खाई लिया। काहे से भाई हमार लड़िकवा कुल है, हमरे वनहू है। ढेर के ना लिहू बड़की जिज्जी, थोड़े तूरियो। अरे जा बहिनी, तू तो ये सब बात करत हू जैसे, आहा, बड़ा नीक रसगुल्ला बा रे दखिनाही। कहाँ पाए है? कहाँ से मंगाए है रे दखिनाही? बड़ा मस्त है रसगुल्ला बा। अरे जिज्जी, हम नाई मंगाएन कहूँ से, उन्हीं जौन टेढ़े के माई है ना, उन्हीं बेटवा परीक्षा रहा कली है, उन्हीं लाई के दिहिन ही। आ, थू, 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 आ, थू, थू। अरे का होइगा बड़की जिज्जी, काहे के थूक दिहिन? का भा जिज्जी, मीठ नाई रहा का? अरे उनके बेटवा के बियाह परा बाय। काव कहे दखिनाही, बेटवा के बियाह परा बा? कहो जीजी, ई बतावा, तू उनका बड़ी जेठानी हुआ, आ तुहे पता ही नाहीं ना कि उनके बेटवा के बियाह परा बा? आ चुप रह तू बहिनी, गाँव देश का मनई भल है, लेकिन उ नगिनिया नाय भल बा। हाँ? अरे नाही जीजी, काव भय है, बस तिनकी मरचुकही हईन। अरे चुप रहा बहिनी, ओकर बात ही ना करा। ओकर नाव जब हम लेई थी ना, तो हमरे कपारे में धुआं फूटे लागत है। और काव हम कही? चला छोड़ा हटावा जीजी, शादी बियाह के बात ही रही, दे दी, ले लिहन मिठाई, और काव करी। वैसे दखिनहा बहिनी, हम तोहरे लगे आए तो रहन बड़े जरूरी कामे से, लेकिन उ काम जाए भाड़ में, ओकर हम बाद में कई लियब। पहिले ई बतावा कि हमार देवरानी अपने बेटवा के बियाहवा कहाँ करती ब्या? अरे ए जीजी, हम आम खाई गुठली का करे गिनी? अरे हमका कवन पता कि उनके बेटवा के बियाहवा कहाँ हुअत बा, कैसे हुअत बा? आ मिठाई लाई रही, मिठाई दे दी, मिठाई खात हई, हम तो पूछबो नाई किहन उनसे कहाँ हुअत बा, कहाँ नाई। अच्छा हे दखिनाही, पता लगाए के बताए सकत ही हमका कि ओकरे बेटवा के बियाहवा कौने गाँव से हुअत बा? जा बड़की जीजी, हमरे कौन गर्जी परी बा, हमें कौन जरूरत बा, हम जाई पता लगावे हुआँ कि कहाँ से हुअत बा, कहाँ से नाय हुअत बा। तूहू जवन बात करत ही। लागत बा ई सियतिन मना कौनो काम करे। अरे जीजी, नेवता देई है, कारठ मिले, हमहू चली जाबे नेवता खाए। जाए दुलहिन उलहिन दिया खियाउब। अच्छा ई बताओ दखिनाही, तहिका कुछ घूस पात दी तो पता लगाई लेबी कि कहाँ से हुअत बा बियाहवा। अरे जीजी, जब यस बात बा तब तो हम ऐसे बाहर आए पर, चाहे मुँह भले गिर जाए, मटिए खाई ली। हाँ? काहे ना पता लगाउब जीजी, बस खाली केहू दिए वाला त मिले। हे दखिनहा, हम तुहे एतना दियब, पता लगाई लेबू? अरे बड़की जीजी, एतने त हमार मुँह ही ना खुले, का हम पता लगाउब एतने में? अरे एतने के माने समझती है? अरे जीजी, एतने के माने 1 रुपया होइ सकत है, 1000 होइ सकत है, 1 लाखो होइ सकत है। केतना तू कहती है? 1000, 1000। 1000 में का हुअत है बड़की जीजी? अरे बहनी, चाट, चाउमीन, गोलगप्पा जाए के मसक लिहू बाजारी में, और का हुअत है? मुर्गा मछरी मंगाई के बनाई के खाए लिहू। अरे जीजी, देखत यहाँ इतना महंगाई बा, इतने में का जाने का हुअत है। अच्छा चला ठीक बा, 1000 और बढ़ाई दियत है, तू हमका पता लगा के बतावा कि ओकरे बेटवा के बियाह कौने गाँव में हुअत बा, बस। नाही जीजी, 2000 में काम ना हो पाए। बड़ी हाही बा भतार काटी। अच्छा चल ठीक बाटे, हम तहिका 5000 दियत हई, हमका पता लगा के बताओ। बाय त ना, लेकिन तोरी ताई हम कैसे न कैसे व्यवस्था कइके दियब तहिका। चला फिर ठीक बा जीजी, 5000 पे टिकी है तो 5000 हमका दिहु, हम पता लगा के देखाउब। लेकिन एका जाने रहियो कि हमरे तोहरे बीचे के बात कहूँ खुले के नाई चाही, केहू जाने ना पावे। ठीक बा जीजी, केहू ना जाने पाए, लेकिन 1000 ओकर एक्स्ट्रा चार्ज लागे। अगर 1000 ना देबू तो हम गारंटी ना लेब बात खुले कि ना खुले। हाँ? चला ठीक बा बहिनी, लई लिहू। जानत है बहिनी, तोहरे बूढ़ा के जमाना से हमरे तोहरे घरे से बहुत बैठत गया। हाँ जीजी, पहिले हमार बूढ़ा इहे करती रही, अब हम उनके कारभार संभाले है। अरे बहिनी, तोहार बूढ़ा हमार बूढ़ा, दोनों जनी एक्के साथे चिलम हुक्का ना पिए तो दोनों जनी खाना ना हजम होत रहा। हाँ हाँ, सही कहती है जीजी। अब जानती है जीजी, खूब यहर वहर का बतलाती रही दोनों जनी, जैसे हम तू बतलाई थी। हाँ, सही कहू बहिनी। चला ठीक बा बहिनी, 5000 हम तुमका देबे, हमें पता कइके बतायू। अब करेठवा पाई बहिनी, करेठवा, तो करेठवा हमका दे दिहू। ठीक बा जीजी, हमरे पढ़े वढ़े अउबे नाहीं करत, अब तुमका करेठवा दे देबे, अपन तू पढ़ लिहू। हाँ हाँ, ठीक बाटे। अच्छा बहिनी, अब हम चलत हई। हमरे बहुत लौकी फरी बा बहिनी, सोचे रहन तोहरी ताई लेहे आउब, लेकिन जानती नहीं है, टोला पड़ोस का मेहरारू बड़ी टोनही है। अब देख लियतिन त नजर आइन दियतिन। हाँ, सही करी जीजी, भले नाई लाई। अब टनुआ टनुआ देतिन बहिनी, मांगी परतिन, "हे जीजी, हमहू के दे दिया।" वही के मारा लइके आए नाई, लेकिन हम तुमका दिए बाप लौकिया। हाँ, बहुत लौकी फरी बा हमरे खेतवा में। आयु कहियो तो हम दे दिए वही तोड़ के। ठीक बा जीजी, आज संझा के आउब। चला ठीक बा बहिनी, हम चलत हई, लेकिन हमार बतिया ध्यान रखियो। हाँ हाँ जीजी, बराबर हमरे ध्यान रहे, तू जा निधर के। चला बहिनी, 5000 के जुगाड़ तो होई गवा। यहर के बात वहर करम कवन दिक्कत बा? 5000 मिल जाए, जाने फायदे फायदा बा हमार। कारठ मिले, उहे कारठ ले जाके पकड़ाई दिया, हम का करे के बा? लेकिन 5000 हमका हाथे में दइहे, तबे हम बताउबो करब। का बताई बहिनी, हफ्ते भीतर में बियाह ठान लिहन। अब डीजे मिलत बा त गाड़ी ना मिलत बा, गाड़ी मिलत बा त बेंजो बाजा ना मिलत बा। बियाहे ले कुली जुहाई जाए त जान लिया बढ़िया बढ़िया बा। का हो टेढ़ही के माई, भले हयू? का हो दखिनहा बहिनी, के हमरे वरिया ऊपर आए परी? का हो टेढ़ही के माई, कई तारीख के बा तोहरे बेटवा के बियाहवा? ये दखिनहा बहिनी, तारीख वारीख तो हम नाई जानित, मुला अबकी सुमरवा के बा। हाँ, तब तो बड़ा नगीचे आइगा। अब का हो टेढ़ही के माई, ई बतावा, कौने गाँव से करत है बेटवा के बियाहवा? का नाव बा गौवा के? ए बहिनी, हमें नाई पता बा गाँव का नाव। अब का करे तू गौवा के नौवा पूछत ये है? अरे ललका जिज्जी, जौनी वरिया तू बेटवा बियाह अपने करत हो, वही वरिया हमार ननियाउर हुए। सुने नहीं कि वही वरिया बियाहवा हुआ त बा, तबे पूछत है। अब बहनी तोहार रिश्तेदारी हुआ चाहे ना हुआ, लेकिन कौन जरूरत बा तुमसे पूछे का कि कहाँ हुआ बा, कहाँ ना है? ई कुल खोजबीन काहे करत यहाँ तू? अरे टेढ़ाई का माई, ई सब बात ही नाई ना। अच्छा ई बतावा, जौने स्कूल में तोहार पतोहिया पढ़त है, वही स्कूल का नौवा का हुआ है? अरे बहिनी, ई कुल हमें ना पता बा, कहाँ उ पढ़त बिया, कहाँ सिलाई सीखत बिया, हम कुल का नाव पूछत है। का तू इतनी जासूसी करत हिया? अरे टेढ़ाई का माई, तू ही तो कहत रहू कि हमार पतोहिया बड़ी पढ़ी लिखी बा, वही के मारा पूछत रहे। आ पढ़ी लिखी ना ना का गंवार बा बहिनी? अरे टेढ़ाई का माई, हम कहत हई ना, हमरे नैहरवा बियाह परा बा हमरे भतीजे के। हाँ, तो वही के मारा पूछत रहन है कि जाई वाई तो चली जाई तोहरे पतोहिया के देखी आई, मिली आई, हाल चाल बताए आई। आ देखा भाई, टेढ़ाई का माई, हमरे नैहरो बियाह परा बा, वही पे बा, आ वही पे तोहरे बाटे। चली जाम नैहरे तो नाराज ना होई, नहीं कहा उबे नाई की। अब बहिनी हमार यही हफ्ता में बा सुमरवाई का, आ तोहरे अबही का जनी कहिया बाटे, कैसे ना रहबो? का हो टेढ़ाई का माई, काहे छुपावत यहा? अब बरानू बताए काहे नहीं दे तू कौने गाँव से बियाहवा करती है बेटउआ के? अच्छा ये बतावा दखिनहा, का तू कब्बे से यह गौवा के नौवा पूछत यहा? का मतलब बा तोहार, का मजहम बा? का तू करबू नौवा जान के? अरे टेढ़ाई के माई गुस्सा ना, हम कहन हमारे ननियोरे अड़ोसी पड़ोसी हुए, तो तिनची पता रहे तो ज्यादा सही रहे अपन हाल चाल लिए में। आ जाई तो तिनची अता पता लगा ली थी, कैसे बा बिटिया, कैसे ना ना, कुछ जानकारी कर ली थी। हाँ, बियाह करती यहाँ कुछ जांच पड़ताल करके तो बियाह करे के चाही। कहो बहिनी, ई बतावा, हमरे केउ नाई ना देखे भाले वाला, जांच पड़ताल करे वाला? तू जाबू हमरे पतोह के बारे में पता लगावे? अच्छा चला ठीक बा हो, टेढ़ई के माई काहे इतना गुस्साती है? ई बतावा, कडवा तो छपाई ले हो अबू ना? छपाई कि ना बहिन? अब बहिनी कडवा देहे तो हई छपाई का, छप के आवे तो वही लागे बंटवाई। अब बहिनी कहिया दिही हो, छपल तो छपिन गवा होई, ओका जाबू लावे तबे तो आए। अहे बहिनी, हम खाली पूछत हई, ना जाना हम नेवता लिए के मारा कहत हई। जब नेवता दियबू तबे लियबे, जानियो। अरे बहिनी, तू तो रान पड़ोसी हऊ, तुमका वैसे कहि दियब चली अउबू, कवन कारठ के जरूरत बा? अरे नाही ललका जिज्जी, बिना कारठ के आजकल कवन नेवता? आ जब वैसे तू बलाए लेबू, तो वैसे हमहू चली आउब, आ नेवता ओवता ना दियब कुछ। हाँ, जब करठवा ना दे रहबू, तो का नेवता लिखाउब? आ काहे बहिनी, दिन तारीख जानती नहीं है, कौनो जरूरी बा तुमका करठवे दी? एक गांठी हरदी पहुँचाए देबे। चला ठीक बाटे, हरदिया पहुँचाए देबू तो दुई चार दिन का खाए के होई जाए। मुला पहुँचाए दिहू कुछ न कुछ, चाहे करठवे दे दिहू, चाहे हरदिया दे दिहू। अच्छा हे टेढ़ई के माई, ई बतावा, जौने गौवा से तोहरे बेटवा के बियाहवा होत बा, ओकरे बगलिए जवन गौवा बा, ओकर का नाव बा? आ का बहिनी, एक्के चीजिया तू हरदम हरदम मुँहे खोद खोद पूछत यहा, तुमसे कवन मतलब बा? अच्छा हे टेढ़ई के माई रिसिया ना, जात हई हम अपने घरे, और हम ई कहत हई ना, चाउर और बिनवावे के रहे, गोहूं वोहूं पछुरवावे के होए तो बलाए लिहियो। हाँ, हाँ, ठीक बा, जा, बलवाए लियो। अच्छा बहिनी, जवन तुमसे पूछेन, ओके बुरा ना मानियो, हम तो वैसे पूछत ही रहे। तब जात हई। हाँ, जा। देखत यहाँ बहिनी, एक एक पड़ोसिन है कि मारा थी मूड खराब करके धइ दिया थी। हम कहित बहिनी, इनका कवन बड़ी भारी भीड़ परी बा, हमरे बेटउआ के ससुरारी एक नौवा जनी है। का बताई, लाख कोशिश किहन, लेकिन टेढ़वा का माई बताइस ना कि हमरे बेटउआ के बियाह कौने गाँव में होत बा। अब हम मोटका जीजी कवन जवाब दियब? कैसो कैसो 5000 रुपया पायो है, अगर न बताए पाए तो उहो चली जाए। अरे का हो दखिनहा, बड़ी सोच में बैठी है। अरे नाही जीजी, अबही कायन खेते से तो हम कहन तिनची बैठ के सुताई ली। अच्छा बहिनी, ई बतावा, पता लगायू कि कौने गाँव में हमरे देवरानी के बेटउआ के बियाहवा होत बा? अरे नाही जीजी, कोशिश में तो लागी है, लेकिन अबही पता नाहीं लगाए पाएन। देखा बहिनी, बहुत मेहनत से पैसा आवत है, खून पसीना कमाई कुल हम तुमका 5000 देहे है। अगर न पता लगाए के बतउबू तो हमार पैसा वापस कइ दिहू। का करी जीजी, बहुत कोशिश कइ के पूछेन, लेकिन टेढ़वा के माई बतउबे नाहीं किहिस। देखा बहिनी, अगर पता ना लगाए पाए ना तो हमार 5000 वापस कइ दिहू, बताए दियत है। अरे नाही जीजी, ये सब काहे कहती है? हम कैसे न कैसे पता लगाए जरूर बताउब। चला ठीक बा बहिनी, हमहू काम बाटे, जात है खेते, और जल्दिए पता कइ के हमें बतायो। ठीक बा जीजी, ठीक बा। हाँ, हम जात है, तनी जल्दिए केहे रहियो। हाँ, जा जीजी, जा, जा। हम कोशिश कइ के जल्दिए तुहे खबर पहुँचाउब। बतावा बहिनी, जैसे इनके 5000 खाए के हम राजा होइ जाए। लेकिन बहिनी, अब का होइ सकत है, अब तो हम फंसिन गए है। 5000 ऊ देहे रही, 1000 और देहे रही, कुल 6000 लइ लेहे है। अगर ना बतिया पता कइ पाउब, तो कहाँ से लौटाउब? हमरे लगे तो कुछ हइयो नाहीं ना। जवन देहे रही बहिनी, कुल तो खर्चा कइ दिहन। का बताई बहिनी, 5000 तो हमरी ताईं बहुत ज्यादा बाटे। घर में एक ठो राशन तक नाय बा सोझे, 5000 कहाँ से हम जुहाउब? का बताई बहिनी, 5000 के मुर्गा मछरी मंगाए मंगाए खाए लिहे हई, अब कहाँ से लौटाउबे करबे? चली कैसे न कैसे कोशिश कइके पता लगाई। बहुत जरूरी पता लगाई कि ओकर बियाह कहाँ हुअत बा। अरे के बा हो? केउ है घर मा? अरे बहरवा निकरबू तब तो बतउबे। का बा भैया? ई बतावा, ई राम खेलावन के घर हुए? हाँ भैया, वनही घर हुए, हम उनका मेहरारू हुए। अच्छा अच्छा, लिया टेढ़ई के बियाह परा बाटे, नेवता देहे हैं। अरे लावा भैया लावा, यही तो हमें केतना दिन से इंतजार रहा। अच्छा ठीक बा, अब हम जात हई। हाँ हाँ, जा भैया जा। का बताई बहिनी, यही ताईं हम केतना परेशान रहन, आज भगवान हमार मनोकामना पूर कइ दिहिन। अब चली कारड लइ चल के पहले, सबसे पहले मोटका जीजी का दी, लइ जाई पहले बड़की जीजी के दइ के आई, तब दूसर काम करब। का बताई बहिनी, हम बहुत परेशान हई। पता ही नाहीं लागत बा कि हमार देवरनिया अपने बेटउआ के बियाहवा कहाँ करत बा। दखिनाही 5000 देबो किहन, तबो नाहीं पता लगाए पाई। एक दुइ रोज और देखब, पता लगाए बतइहे, बतइहे नाहीं, हम कुल पैसा आपन वापस लइ लेब। हाँ, नाहीं त। अरे हे बड़की जीजी हे, अरे का रे दखिनाही? ए जीजी, तहार काम होइगा, हना लिया करेठवा। अरे बहिनी, हाँ त फुरै करेठवा लै आयो। लिया जीजी, अब तुमका दइ दिहन, हमार जीव निधरक भा। अरे दखिनाही, यही जानी ले कि हमें खजाना मिलि गवा बा। देखी त कौने गाँव से हुअत बा बियाहवा। बिन जाने का पुरवा, बाप का नाव भुलाई। बस बस बहिनी, बस बस, इहे हम चाहतिन रहन। अरे दखिनहा बहिनी, का तुमसे कही, 15 दिन से हम इहे इंतजार करत करत हमारे आँख पिराए लाग। इहे जान लिया बहिनी, सबेरे त कौनो खान कौर घूंट खाए लियती रहन, लेकिन दुपहरे से लइके संझा ले हमरे दाना नाय धसत रहा। जब खटिया प ओलरी, तब हरदम यही के बारे में सोचती रही। अच्छा जीजी, एक बात पूछी? हाँ पूछ दखिनाही, एक नाय हजार बात पूछ, आज हम बहुत खुश हई। हम ई कहत हई जीजी, अब तो तुमका करेठवा दइ दिहन, अब तो ना पैसवा मांगबू? अब बाटिउ गजब मोला बहिनी, जब हमार कमवा होइगा तब काहे तुमसे पैसा मांगब? लेकिन हे जीजी, बोनसवा नाय दिहु 1000। ए बहिनी, अब बोनस वोनस तुमका वहीं ललिका खिया मिले। चला ठीक बा जीजी, कौनो बात ही नाय ना। मोला अब हमार तोहार फाइनल होइगा ना? हाँ हाँ, फाइनल होइगा, कौनो दिक्कत ही नाय ना। जवन चाहत रहन हमें पता मिल गए, अब काउ चाही। ठीक बा जीजी, अब हम जात हई। अरे टेढ़ई क माई, अब तुहे पता चले कि कौने चक्कर में परी है। या तो बेटउआ के दुलहिनिया लइके आबू, या तो तोहार बेटउआ रड़ुआ ही रहि जाए। बतावा बहिनी, हमार बड़का बेटवा, उ जवन टेढ़वा बाटे, वसे 5-6 साल के बड़ा हुए। आ एकर का मतलब बा कि तिनची सावर बा त हमरे बेटवा के बियाह ही न होए? तवन हो देखा, इनके बेटवा के बियाह होई जाए, आ हमार बेटवा वैसे रड़ुआ रहि जाए। इनके बेटवा के मेहरी आइ जाए, रोज गाड़ी बैठाए के बजारे लइके जाए, मेला देखावे लइके जाए, आ घुमावे लइके जाए, आ हमार बेटवा खड़े खड़े ला खाए। हम ई बियाह कतई न होए दियब। हमका मिक्सचर मशीन नाय देहे रही ना, अब देखा इनका मजा हम चखाई थी। चली पहिले कौनो गाड़ी हेरी चार पहिया, तब बताई। गाड़ी तो धोए दिहन, अब थोड़ी देर एका झुराए दी, तब वही लागे लइ जाए गैरेज में खड़ियाई। अरे हे टकलू भैया। का बा भौजी? ए भैया, यह गड़िया तोहार चाहत रही भाड़ा की ताई। अच्छा, वैसे कहाँ जाए के बा? अरे भैया, जाए के बा बड़ी दूर। अरे केतनी दूरी जाए के बा, कई किलोमीटर पर? अरे बहिनी, बा तो बड़ी दूर, 30 किलोमीटर। अरे भैया, 30 किलोमीटर दूरी चले के बा, 30 किलोमीटर। हाँ, तो 6000 भाड़ा लागे और प्लस 1000 के तेल, मिला के 7000 लियो, तबे लेके चलब। अरे भैया, गाँव देश के है, तिनची कम कई दिया। अरे भौजी, देखत यह इतना महंगाई बाटे, तेले सेले में एकदम आग लागी बा। एसी में बैठ के जाबू बढ़िया भोजपुरी गाना सुनत, तो चार्जवा ज्यादा लागबे न करे। अच्छा चला ठीक बा भैया, 7000 कहत है ना, 7000 हम दियब, लेकिन हमका लेके चला। ठीक बा, हमका भाड़वा से मतलब बा, भाड़वा देबू लेके के चला भैया। चला फिर भैया, जाए हम तैयार हो जाए तो फिर वही लागे चला जाए। चला फिर ठीक बा, जा तैयार होई के आवा। ई टेढ़ैया के बियाह तो हमका बिगाड़े के बा, चाहे जैसे बिगाड़े के बा। बियाह एकर हम होए न देब, हमरा रहते बियाह होए नाहीं सकत। चाहे केतनो पापड़ हमका बेले के पड़े। मुला पैसा तो एक नाई न हाथे में, 7000 भाड़ा मांगत है। कवन आइडिया लगाई, कवन दिमाग लगाई, कहाँ से जुगाड़ करी पैसा के? अरे हाँ, अब की करवा चौथिया का 8000 का लाकिट बनवाए रहन। चलत हई बहिनी, वह लकिटिया बेच दियब, अब बढ़िया मिल जाए 8000, आराम से 7000 भाड़ा दे दियब, और 1000 धरे रहब अपन खर्चा पानी के ताई। जाई फिर जल्दी तैयारी कइके आई। चला हो टकलू भैया, हम आ गए तैयार होइके। अरे भौजी, बड़ी जल्दी तैयार होइके आई गई। अरे भैया, हमें बहुत जरूरी काम करे के बा, वही मारे सब उतैली उतैली करत हई। चला बैठावा, लेके चला। हाँ ठीक बा, आवा बैठा, बैठा, लेके चलते हैं हम। बैठ गए भौजी नीक के? हाँ हाँ भैया, हम बैठ गए नीक के, अब चला। ठीक बा, फिर चला, अब पहुँचावत है आधा घंटा में सनसनाई के। हाँ हाँ, चला भैया, चला जल्दी लेके चला। अरे बाप रे बाप, दौड़त दौड़त यहर वहर एकदम हालत खराब होई। पापा हमार आए का होते टाइम पे तो हमें इतना दौड़े के परबे न करत। अरे हमार अरे माई, भले किहे तैं लस्सी बनाई देहे, हमरे बहुत जोर से पियासी लागी रही। अरे भैया, चारी वारी दौड़त है, घरहू नाहीं खाते नीक के, एक रोटी दुइ रोटी खाइ लिया था, फिर भाग जात है। कहूँ होटले सोटले खाए पी लिया करा। छुट्टा पैसा ना रहा करे जेबा में तो हमसे लइ लिया करा, हम छुट्टा धरे है। इन्हन बीचे ढेर दुबराए गया यही बियाहे के चक्कर में। अरे माई, अब 4 दिन के दौड़ धूप बाटे, ओकरे बाद तो जान ले आराम ही रही। अब का करी, तोहरे पापा छुट्टिया नाहीं मिलत बाटे। अब बिहान बैठी है गाड़ी पे, आइ गवा होते तो तुहें दौड़ाइन के ना परत। चल ठीक बा माई, कौनो बात ही नाहीं ना। अच्छा हे भैया, तोहरे बुढ़ऊ फोन किहे रहे, तो सेंदूर सुपारी पहुँचावे के रहा। तो का रे माई, हम ही जाबे सेंदूर सुपारी लइके? अरे तो भैया, काम करी, तोहर पापा नाहीं है और केहू सहइये नाहीं ना, केका हम पठाई? एक काम करा भैया, तोहरे मौसिया के बुलाए है और तू तोहर मौसिया चला जा। वैसे तोहर मौसिया अकेला चला जाते, लेकिन वे घरे नाहीं देखे हैं। का रे माई, 4 दिन के बाद वहीं बराती जाए के बा, अब आज हम चला जाई हूँ। अरे तो का भा भैया, जब नाहीं केहू बा त का करबा, केहू चीन्हा त नाहीं ना। अच्छा चल ठीक बा माई, जौन लइके जाए के होए तौन बांध वांध जल्दी से, हम लस्सी पी के तुरंत निकल जाब। अबे मौसिया के ले लिए वही रही हम। ठीक बा भैया, हम साड़ी वाड़ी बांध दिया था, तोरे नानी के ताई साड़ी जाए, सेंदूर जाए, सुपारी जाए, ये कुल जाए। और 5 किलो गुड़ रहे, गुड़ा उड़ा मंगा के धरे है, खाली बंधाइन का बा। ठीक बा, फिर बांधो अम्मा, जल्दी से बांधो। अरे मौसिया आइ गया, प्रणाम मौसिया। खुश रहा बच्चा, खुश रहा। कहाँ गई तोहार मम्मी? बैठा मौसिया, लस्सी वस्सी पी लिया, तब लगे चला जाए। अरे भैया, भाई कि हम खाना खाए के चार लोटा पानी पी के आवत है, भाई लौटब तो पी लियब लस्सी वस्सी। कहाँ गई तोहार माई? बुलावा जल्दी, दिए सामान वामान लेके चला। मम्मी, जल्दी लेके आओ, जाई हमरे सब। खाना लिया भैया, ये हम सब सामान बा, 5 किलो गुड़ बा, और तोहरे जौन दुल्हनिया बा ओकरे नानी के साड़ी बा, और दुल्हनिया के साड़ी बा पियर पियर, सेंदूर बा, सुपारी बा, हरदी बा। और हाँ, चौराहा पहुँचा तो एक डिब्बा मिठाई ले लिहा, छेना वाला, बिना मीठा लेहे ना जाया। चलो मौसी, बहरवा गड़िया खड़ी बाटे, वहीं बैठी लिया जाए, निकल ली। अच्छा भौजी, तुहें जवन काम होए तवन जा करा, और हमरो यही गाँव में रिश्तेदारी बा, जाई हम उनसे मिली आई। ठीक बा भैया, जा। ई के हुए? को भैया, झरोखे पाड़े घर इहे हुए? हाँ हाँ, इहे होबे करे, हमहिन हुई झरोखे पाड़े। अच्छा अच्छा अच्छा, नमस्ते भैया। हाँ हाँ, नमस्ते नमस्ते। कहाँ से आवत हईन आप? हम चिन्हत नाय है। अरे पहिले बैठा, बैठा दिया ते भैया, हमका तो वही लागे बताई के होई के नाय। अच्छा ठीक बा, फिर चला घर में, चला बैठा आराम से, नाश्ता पानी करा। अरे नाही भैया, घरा वरा में ना जाबे हम, यहीं बैठा, यहीं बताई दिया था। अच्छा, अब बतावा कहाँ से आए है? ए भैया, हमार घर भुलैयापुर हुआ, जहाँ तू अपने बिटिया के बियाहवा करत हया। अच्छा, हाँ हाँ। और जानत हया, जेकरे घरा तू बियाहवा करत हया अपने बिटिया के, वही का हम एकदम खासम खास पटीदार होई। अच्छा, तो केथुक ताई आए हैं ना आप? अरे भैया, हम तोहरे लड़की की जिंदगी बचावे आए हैं। जिंदगी बचावे? अरे भैया, हम कहन कन्या हुए, उनका उजरे से बचाए लिए, उनका जिंदगी बचाए लिए, तो हमहिन का जान कुछ पुण्य मिले। आप काव कहे चाहत हैं, हम कुछ समझ ना पावत। अरे भैया, तू अपने बिटिया के बियाह करत है, तुमका खुदे अंदाजा लगा लिए चाही कि हम काव कहे चाहत हैं। अरे अब हम काव बताई, हमरे तो कुछ समझ ही में ना आवत बा, आप काव कहे चाहत। लागत बा अब हमका खुल के बतावे के पड़े। जानत है भैया, हम तोहरे बिटिया के जिंदगी बचावे आए हैं। कैसन जिंदगी बचावे आए हो? मतलब ना हम समझे। अरे भैया, जौने लड़कवा से तू अपने बिटिया के बियाहवा ठाने हया, ओकरे एतना मर्ज बा, एतनी बीमारी बा, एतनी बीमारी बा कि ऊ जान लिया 4-6 महीना, 8-10 महीना से ज्यादा चलबे ना करे। 3-4 महीना में देखा ऊ अपना ही पार होइ जाए। अरे बप्पा रे बप्पा! और का भैया, तोहरे लड़की की जिंदगी बर्बाद होइ जाए। अरे भैया, ओकरे जान लिया कई बीमारी भई बा। अरे मोरी मैया रे मैया, तब तो हमरे बिटिया की जिंदगी बेकार होइ जात। अरे बहिनी, अच्छा किहू तू बताए दिहू। अच्छा बहिन जी, ई बतावा, आप सही कहत हईन कि झूठ बोलती हैं? अरे भैया, तू जवन बात करत हा, ई बतावा का हमरे पागल कुकुर काटे बा? गाड़ी में 4000 का तेल छोड़ाई के हम तोहरे खिया आयन, और हम झूठ बोलब? हमरे लड़की के साथे ऐसे होइ चुका बा, हम भोग चुकी है, वही के मारे हम कहन कि हमरे तो बर्बाद भा, लेकिन और केहू के ना बर्बाद हुआ। एक ठो बिटिया हमार रही, हमहू बियाह किहे रहन, तीने चार दाई गए, वहू का काम तमाम होइ गवा। अच्छा ठीक बा, एतना जनती नहीं यहाँ तो कम से कम ई तो बताई दिया कौन कौन बीमारी ओकरे बाय, कुछ नमवा बतउबू? हाँ हाँ ठीक बा भैया, बतावत हई, लेकिन जरे जाए हमरे तो कुलियउबो ना करे, भुलाए भुलाए जाई। नंबर 1 तो ओकरे बवासीर भवा बा। इहे जान लिया भैया, चाहे जहाँ बैठा रहे, यही खोदत रहे, खजुआवत रहे, खोदत रहे, खजुआवत रहे, फिर झर्रा से भागे, कहूँ डॉक्टरी जाए, कहूँ खजुआए बैठ के आड़े, फिर डॉक्टर खिया से दवाई लेके आए, वहीं पेटवा झराई लागे, ले डिब्बा दिनों रात, ले डिब्बा दिनों रात, दौड़ते रहा, दौड़ते रहा। हो बहिन जी, कैंसर वैंसर तो नाहीं भवा बा? का जानी भैया, एक टिकिया रोज ऊ खात है, का जानी काहे आड़े लुकाए के लइ जाए के खात है आड़े। का जानी कवन कवन दुनिया भर के बेमारी ओकरे भई बा भैया, केतना हम तुमसे बताई। अरे बहिन जी, अगर आज आप ना हमका बताए होती तो हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद होइ जा। यह जान लिया, हमरे बिटिया की जिंदगी बचाई ली। अरे भैया, एतना ही नाहीं, हैजा, कालरा, दिन भर खोक, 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 खोक कइसे करत है। उल्टी करे लागत भैया, उल्टी खांसत खांसत। अरे बहिन जी, टीबियो भई बा का ओकरे? अरे भैया, दरुइया पी के सब मार बर्बाद कइ लेहे बा देहिया। यह जान लिया, जौने ठेकी पे पहुँच जात है ना, एक्कौ शीशी दारू बचाई नाहीं पावत, कुल सोख लियत अकेलई। अरे बाप रे बाप, अरे बहिन जी, यह जान लिया आप हमरे बिटिया की जिंदगी बचाई ली। ये या कान पकड़त है बहिन जी, ये सब लड़का के साथ ही हम अपने बिटिया के बियाह ही ना करब। अरे सुना भैया, का जानी कवन अगुआ निमाहुर गाड़ा अगुवाई किहे बा कि जौन तोहरे बिटिया के साथे बियाह करावत बा, ओकर जिंदगी बर्बाद करत बा। अरे भैया, गोहूँ का एक्कौ बाल ही नाहीं बचाई पावत, और अनाज के तो बातै छोड़ दिया, गोहूँ के बलिया पीट पीट कुल दारू पी जात है। हाँ? यह जान लिया भैया, चौका बर्तन अदियली भदियली कुल बेच बेच दारू पी लेहे बा। हियाँ तक तो भैया जवन कथरिया बिछावत खटियावा पर, उहौ बेच के दारू पी लियत है। लेकिन बहिन जी, घरा दुआरवा तो हम देखे रहन, बड़ा बढ़िया रहा। अरे भैया, उ आजा बाबा बनवाई देहे रहे, पुरखा पुरनिया कहिया से उहै बाय। अरे बहिन जी, यह जान लिया, आप बताए दी, नहीं तो हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद होइ जाए। अरे जानता है भैया, लड़कवा के ममवा जबर है ना, तो उहै ओकर महतारिया रोए गाय दिया थे तीन जी, तो उन्हीं सब हेल्प कइ दिया थे। और भैया, लड़िका तो एकदम बहुत बदमाश बा, एकदम बहुत हरामी के दहरा बा। हाँ? चला बहिन जी, आप बताए दीन, अब हमार आँख खुलि गए। अब हम वही घरे कतई अपने बिटिया के बियाह न। बैठा बहिनी, कुछ पानी वानी ले आई, कुछ पानी वानी पी लिया। अरे भैया, हम पानी वानी ना पियब, हमरे पास मौका नाहीं ना। और जानत है भैया, लड़िकवा लुक्खा नंबर 1 बा। का जानी केतना जनी के उखिया रहरी में पकड़ा गा बा, खूंदा गा बा बाल भाई। यही जान लिया, ठंडी में ओकरे हरदिये लागत रहत है रोज। हाँ? बाप रे बाप, एकरे माने गंदा बा सार, एकदम भ्रष्ट बा। और का भैया? अरे भैया, अब हम कहि नाहीं पावत है, तू खुदे समझ ही जा, का कही खोल के। अरे नाहीं नाहीं, हम समझ ही गए। अरे भैया, अबे गाँव के कौनो लौंडिया देख लिया अकेले में ना, ओकरे पाछे पड़ी जात। अरे बाप रे बाप, बहुते ज्यादा कमीना के दहरा बा। और का भैया? अरे भैया, सुनत है तोहार बिटियावा पेट वेट कइके बैठी बाटे, बीएड उएड कइके। हाँ बहिन जी, हमार बिटिया बीएड कइ लेहे बा, पेट के डिग्री हासिल कइ लेहे बा, पढ़े लिखे में बहुत होशियार बिया। तब बतावा, उनके दरुआ घरे बियाह कइके ओकर जिंदगी बर्बाद करबा? अरे नाही बहिन जी, हम बिल्कुल बियाह न करब। का बताई भैया, हमहीं ना आई होइत बतावे ना, तो तोहरे बिटिया के सुहाग उजरि जात। हे बहिन जी, जब हम गा रहन ओका देखे ना, तो हम लड़िकवा बोलावत रहन, कुछ बोला ना, अक्को दाई लखबो ना आई कि हमरी जान कौनो बातें रही। अरे भैया, उ सिखावा पढ़ावा रहा, दुनिया भर का जौन है, अइया बाबा चला बाटे, गुटकावा भैया कुछ भरे रहा होए मुँहा में, तबे नाहीं बोलत रहा। हाँ, सही कहू बहिन जी, सही कहू। कहत हई भैया, ऐसे मुँहा फैलाए कह दिया, अंगुरिया डाल दियो करे मुँहा में ना, अंगुरिया ही ना जाए, मुँहा ही ना ओकर खुला। महतरिया ओके बड़ी चालबाज बा भैया, मनहा कहे रही होए कि बोले ना, तबे नाहीं बोला है। सोचत ही बा ना कि कौनो खान हमरे बेटवा के बियाहवा होई जाए, बियाहवा होए के बदिया काव कइन पाउबा तू। जानत है भैया, 5 दिन भा जेल से छूट के आए बा। जय राम भैया, जय राम भैया, बोला। अरे हे टेढ़ैया, उ मेहररुआ के जैसे हम चीन्हत हई, ये तो जैसे तोर बड़की अम्मा हुए। अरे मौसिया, हमार बड़की अम्मा ही तो हुए, लेकिन हम ई ना समझ पावत हई कि हमरे ससुररिया में काव करती हैं। उहै तो हमहू ना समझ पावत हई। काहे के मुँहा घुमाइल हुई हरिया ताका? तू जानत यह हमरे सब चीन्ह ना पावत हई। अरे चिन्हते ना का हम लुकात है, यही हमार ननियाउर हुए, हम अपने ननियाउरे आए हई। ओ भैया, ये सही कहती हैं, इनका रिश्तेदारी बाही। हाँ भैया, हाँ, इनका ननियाउर बाही है। अच्छा, अच्छा, ठीक बा। चल भैया, कौनो डर के बात नाहीं ना, इनका रिश्तेदारी बता बाय हईन। सही मौसिया, हमार बड़की अम्मा जौन है ना, यहर का बात वहर बहुत करत हिन, वही मारे हम तो डराए गए रहन। अरे नाही, ऐसा बात ही नाहीं ना। और समधी जी, हाल चाल सब ठीक बा? वो सेंदूर सुपारी लइके आए है। हाथ वाथ हमसे ना जोड़्या, हमार दिमाग वैसे खराब भा बा। काव भा भैया, काव भा बताई? लड़िका तोहार एक नंबर का अय्यास बा, मरीजिहा बा, बेमरिहा बा, एक नंबर का गदहा बा। अरे मोरी माई हो, ऐसा ना हुए बहिनी, अब्बा यही फुरौवल झुठौवल हुए लागे, नहीं तो हम तो फंसी जा। तोहार बेटवा एक नंबर का दारूबाज बा, नशेड़ी बा, ओकरे दुनिया भर के बीमारी, बवासीर, कैंसर, ऐसा मरीजिहा लड़का से हम अपने बिटिया के बियाह करबै? मारत रहे तोहरे से हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद करे पे लाग रहे हा। अरे भैया, ई सब आप का कहता, हम कुछ समझी ना पावत। ये मौसिया, तुमसे कहत रहन है कि हमार बड़की माई यहर के बात वहर बहुत करत हिन। लागत बा हमार मौसी कुछ कहे हैं। को भैया, केहू चढ़ाए में तो नहीं लाग है? नहीं, हम का करे केहू चढ़ाए में लागब? सीधी सी बात बा, हम तोहरे बेटवा से अपने बिटिया के बियाह न करब। अच्छा ठीक बा भइया, ना करया, लेकिन एक बार ई बतावा कि तुमसे ई कुल बतिया के बताइस कि हमार बेटवा अय्याश बा, शराबी बा, के बताइस? ये नहीं तोहार पड़ोसिन बताइन, और के बताए? बेचारा न बताए होतिन त आज हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद होइ जात। अरे मोरी माई हो, होइगा कल्याण। ओहो भइया, तू हमरे सबसे ज्यादा हमरे पड़ोसी पे विश्वास करत है? काहे ना विश्वास करब? आखिर पड़ोसी सब कुछ जानत है, तो उनके बात ही विश्वास ना करी? हे भइया, चुप रहा, चुप रहा, हमार नाम ना लिया। तू चुप रहा बहिन जी, चुप रहा, जवन सच्चाई बा तवन हम बताउब काहे? अरे मोरी माई हो, लागत बा आज कूटी जाब नीक। बतावा, तू सब जने हमरे बिटिया की जिंदगी बर्बाद करे पे लागत। अरे भइया, रहे दिया, ना बतावा, रहे दिया, चुपाई मारे रहा। नहीं बहिन जी, तू शांत रहा, हम सच्चाई बताए के रहब। अरे मोरी माई हो, लागत बा ई दहिजरवा हमका कुटवाए बिना माने ना। अबहीं काल्हे जेल से छूट के आवा तोहार लड़का। दिया भइया, ई सब बात गलत हुए। हमार लड़िका एतना शरीफ बाटे कि एतना शरीफ लड़का गाँव भर मा केहू ना। खुदे तू एका देख लिया, ई तुहका शराबिहा, बेमरिहा, मरीजिहा देखात बा। देखें, आप हमार होए वाला ससुर जी हईन, आपसे हम सब बात खुल के बताए दिए चाही थी। ई बतावें, ई सब बतिया के बताइस आप? या नहीं जौन बैठी हैं तोहार पड़ोसिन, इन्हीं तो बताइन ही। अच्छा, इन्हीं बताइन ही ना। जानता है, इनसे और हमरे मम्मी से दुश्मनी चलत बा। और वह ये दुश्मनी निकाले के मारे हमार बियाह कटवावे आई रही। अच्छा भइया, हम चलत हई। ए, कहाँ भाग यहाँ बैठी रहा? हाँ, हाँ, इनका पकड़े रहा, जाए ना पावे एकदम से। आपसे का बताई, अब खुल के बतावा इनका पर जाए। ये हमार सगे बड़की अम्मा हुए। एक दिन हमरे माई से गई रही मिक्सर मशीन मांगे, अब हमार माई दिहिस नाहीं, तब से ये दुश्मनी ठानी लिहे हैं। और तब से जब भी झगड़ा हुआ तब ये कहा थी कि तोरे बेटवा के बियाह हुआ ही ना दिया, तो वह ये बियाह काटे आई रही। ए भइया, हमें देर होत बा, हम जात है। इतना देर से बतावत रही कुल, तब ना देर होत रही, अबहीं तुहें देर होई लाग। 10 मिनट बैठी रहा। अच्छा, कवन सबूत बाय कि ये झूठ बोलती हैं, तोहरे सब सच बोलत है? अरे महाराज, यह सबूत बाय कि ये दुश्मनी निकाले के मारा 30 किलोमीटर चल के आए हैं गाड़ी बुक कइके, वह अपने गटई का झाला माला बेच के। अगर हमरे बात के विश्वास नहीं हो तो इनहीं से पूछ लिया। अच्छा, तू सच सच बतावा, ये आए रहे हमसे झूठे मूठे षड्यंत्र रचे? अरे भइया, अब हम का बताई, हमरे बड़ी देर होती बाटे, हमका, हमें जाए दिया। नाही जाए त ना दियब, जबले बताए ना देबू तबले जाए ना। अरे भइया, इन्हन से हम बोलित ना, इन्हन का ताकित ना, का हम बताई इन्हन के बारे में, कुछ ना हम बताओ। अरे कुछ बतावे के ना कहती, जवन जवन तू अबहीं कही हू हमसे, खाली वह बताए दिया बस। अरे इन्हन के बारे हम ताक दिया तो हमरे घर में आग लाग जाए, हम चली बतावा। देखा भइया, देखा कैसे आनाकानी करती हैं। कही जवन जवन बतिया तू हमसे बताए हुआ अबहीं के, वह वह बताए दिया इनके सबसे। देखा भइया, हमका रोका ना, हमें एक ठो लड़की का अस्पताल लेके जाए के। अस्पताल गवा भाड़ में, पहिले बतावा। अरे बड़की माई, तहिका दुश्मनी निकाले के रही त घर ही निकाल लिए होती। ई तहिया का करे आए है ससुररिया में हमरी? दहिजरा के पूत, हम अपने रिश्तेदारी आए है। कहो भइया, तुहे सम्हरे के मारे हम बताएन, तो तू पुछौवल करवाए है। सम्हरे वम्हरे के मारा ना आए, ई तू बतावा काहे तू बताई हू? अरे मोरी माई हो, अब का करबई करी? अच्छा, तू बोलत ही ना आए है, एकरे माने तू आए रहू हियाँ शादी तूरे। हम कहत हई सही सही बताए दिया, नहीं तब्बे तुहका मारब, चाहे जे तू हुआ। अरे मोरी माई हो, समधी के हाथे मार खाई, यह कुल जिंदगी में लिखा बा। साफ साफ बताए दिया, सही तू कहती रहू कि झूठ कहती रहू? ई बतावा, हम पदन तोहार समधिन लागी, तू हमका मरबा? अबहीं तू हमका जनतू ना, हम बहुत बियण मनई है। जे हमरे साथे गद्दारी करत है ना, वकै हम नीक के मरम्मत करी।